एक पैसा नाई खर्च करी था गोझिया गुलगुला के पाछे। जब इन्हीं सबके घरे चली जावा करी था, मारे लिहाज के एक प्लेट तो दियता है मनई खाए का यहाँ। तो कहे बहिनी, लियो बड़की जिज्जी रसगुल्ला खा ले, लियो बड़की जिज्जी गुलगुला खा ले, लियो बड़की जिज्जी गोझिया खाए लियो। बहिनी यह जाने रहो कि पंचमी जब नचकान रहा ना, तो हम रोज सबके घरे पहुंची रहत हैं और केहू न केहू घरे तो बढ़िया छनते रहत रहा। ये जाने रहो बहिनी कि पुरहरे आइटम बटोर लिहा है हम सबके घरे मांग मांग के। हाँ? ले आयन बहिनी, टंकी में यहाँ भर के धइ लिहन और रोज थोड़ा थोड़ा निकाल निकाल के खाइत है। देखो बहिनी, हमरे कितना दिमाग है। मोटका देवी के लिए बहुत दिमाग है। देखो कैसे दिमाग लगायन, पैसा नहीं खर्च किहन और खूब पुरहरे गोझिया बटोरी लिहन, खातो हन मजे में यहाँ। के यहाँ गोझिया खत्म होइ गवा हुए, लेकिन अभी हमरे यहाँ टंकी भर के धरा है। ए बहिनी, जौन झिनकी है, उ बनाए रही ड्राई फ्रूट वाला नमकीन, काजू, बादाम, मुनक्का, छुहारा कुल डाए रही, बहुत मस्त नमकीन बना रहा। ई चमेलिया बनाए रही इमरती, वहू हिया से खूब लयान है ढेर का। ए बहिनी, दबा के खूब खाई ले, तब ओकरे बाद में यहाँ जाई घास वास काटे। हेलो बहिनी, यही काजी के फोनवा आवे लाग। देखी बहिनी, केकै हुए फोनवा। हेलो। हाँ मोटका बहिनी, भले हयू? अरे बम्बई वाली दीदी, अरे दीदी हम तो भले हन, तू कैसे हयू? अरे हाँ बहिनी, हम तो भले हन, अबे दुई रोज भवा है माई हियाँ आयन है। आय का कहते दीदी, आई हू 2 दिन पहिलवे तू? हाँ हाँ बहिनी, 2 साल होइ गवा रहा भैया के राखी नहीं बांधा रहा, हम कहला कि पहिलवे चली। अरे बहिनी, हम सब तो नैहरे पहुँच गए, छोटकी आई के पहुँच गए जब हम सुरेश के आए हैं। ई बताओ तै कहिया आवती हयू? अब लियो दसा, पुरहरे गोझिया गुलगुला बटोरे हन बहिनी। हाँ, वही लंग हमरे बम्बई वाली दीदी आई गईन। हाँ, बलौतो ही न मैं, अब हम का करी, जवन आफत आए के फाट परा। अब जो बहिनी गोझिया गुलगुला छोड़ के चली जाबे, तो हमार गोझिया गुलगुला कुल खराब होइ जाए। और अगर बहिनी न जाबे, तो हमार दीदी उदी है कहिए कि हम सब दिल्ली बम्बई चली आयन, और यही परक भरे फैन, तब बन आए के पहुँचिन। भागो बहिनी, गोझिया गुलगुला जाए अपने ऐसी तैसी मैया। नैहरे तो अब जाहिन का है, काहे से बहिनी बम्बई वाली हमरे दीदी आए हैं, तो ढेर दिन पर आई हैं, खूब पुरहरे सामान लेके आए हुई हैं। आई थे बहिनी, कुल पन्नी में बांध के धइ लेबे, वही नैहरे में खूब दबाई के खाब। अरे बहिनी, कुछ खाए पाई तवन खाई, ओकरे बाद में पन्नी में भर लेब और नैहरे का तैयारी करी, वही लेके जाब, वही मजे में यहाँ खाब लुकवाए लुकवाए। अरे बहिनी, अबहीं तो 2-3 रोज है रक्षाबंधनवा, और बुढ़िया हमार जाइन न दे, कैसे रक्षाबंधनवा के दिना उ जाए दियत बाय। अब बहिनी चाहे जाए दिए चाहे ना जाए दिए, लेकिन पूछब तो जरूरी है, पूछे तो परबे करे। अगर बहिनी बूढ़ा कहि दिहिन कि नाई जाए खाए, तो यह जान जाओ कि उनके नाकी में यहाँ दम कइ दियब। संझा सवेरे दोपहरे मारब उन्हें कचुआए दियब हम। ऐसा प्रयास करब बहिनी, ऐसा प्रयास करब ना कि बूढ़ा झक मार के हमें पठाई देहे नैहरे। चली बहिनी, गोझिया गुलगुला धरी साइड में यहाँ, और पहले चली देखी बूढ़ा कहाँ हइन। ऐसे बहिनी नैहरे जाना जरूरी है। हाँ, साल भर में तो यह राखी के दिन आवत है बढ़िया नियत चार ठूस के लिए वाला। हाँ, तो हम यहाँ चूक जाई। अरे बहिनी, नाई ढेर तो दुई तीन साड़ी तो मिलिन जाए। एक हमरे दीदी दे रहे, एक हमरे भौजी दे रहे, तो पक्का है। दीदी हमरे तो तमाम मेकअप के सामान लाए हुई हैं, खाए पिए वाला लाए हुई हैं, साबुन निरमा लाए हुई हैं। कम से कम 2 महीना के तो बजट बनिन जाए। यो बहिनी, गोझिया ओझिया बढ़िया साइड में कइ दिहन। अब चली बूढ़ा के देखी कि कहाँ हैं, हाँ, तनके उन्हों खियर लेई। अरे बहिनी, अब्बा जो नैहरा का नाव ले लियो जाए कहिया, तो बुढ़िया वह नखड़ा देखावे लागती है, डरौना पुजावे लागती हैं। यह जान जाओ बहिनी कि हमार बुढ़िया आज तक कबो हमें खुशी मना के नैहरे ना जाए दिहिस है, लेकिन चाहे जौन हुए, राखी बंधन आए है बहिनी, हम जाब जरूर है। और कहो गिर्राऊ माई, भले हयू? अरे हाँ, हाँ दीदी, हम तो भले हइये हैं, आपन सुनाओ। अरे भाई, अब तो मजा में रहबे करबो, काहे से तहार पतोहियो आवे लाग अब। अरे भाई, बढ़िया नीक नीक बना के दियत हुए, बैठे बैठे खात होबो, तहार सब मजा ही मजा है। अरे हाँ दीदी, एकदम सही कहा थी, जब से हमार पतोहिया आए गए बा, तब से हमें कौनो चीज के दिक्कत नाई हुअत है। ए दीदी, है जान जाओ कि हमार बहुत सेवा करत बाय, टाइम टाइम पे यहाँ खाना बनाए के दे दिए, टाइम टाइम पे यहाँ नाश्ता बनाए के दे दिए। ये हमार बहिनी, सेवा करहन का चाही, तो बहुत बढ़िया बात हुए। अरे बहिनी, अब रखियो नचकान है, तो तहार पतोहिया रखियो क्या बांधे तो जाबे करे। ए दीदी, हमार पतोहिया हमार बहुत फिकिर करत बाय, यह कहत रही कि अम्मा राखी बंधन के दिन जाब और राखी बांधब, सवेरे संझा के लौट आई बाय। अरे हमार बहिनी, तब तो तहार पतोहिया बड़ी समझदार है। अरे दुई जनी हमरे हैं बहिनी, अगर उनका बस चले ना तो 6 महीना पहलवे चली जाए राखी बांधे। हाँ? अरे दीदी, हमार पतुआ तो बहुत लायकदार बा। यह जान जाओ, हम्मे छोड़ के कहूँ जात वात नाई है। तो नैहरे से ओकरे केहू आना आवत है दीदी, तो यह कहती है कि हम ना जाबे, अगर हम चली जाबे तो हमरे अम्मा कहिया बनाए खवाए के। जानती हूँ घिर्राऊ के माई, आजकल के जमाना में यहाँ अता नीक पतुआ मिलब सौभाग्य के बात बाय। तू बहुत भागदारी है कि तोहे यही मेर पतुआ मिली है। अरे दीदी, उ तो हम हइये हन बचपनवे से। हाँ? या देखो बहिनी, आग लगावना तो पहले पहुँची हैं। ए बहिनी, ये हमरे बूढ़ा से अपने पतोह का एतना बखान करती हैं, एतना बखान करती हैं कि जान पड़त है कि जैसे इनके पतोहिया सोए उठते खन इनके पूजा करे लागत हुए। चल बहिनी कि बूढ़ा अकेले होइहैं, तनका जाई चिरौरी मिनती करी, हैं, दाल गलाई अपन तो नैहरवा जाए पाए जाबे। लेकिन ये तो आग लगौनो पहले न बैठी हैं, हैं? पता नहीं बहिनी पसिजिहैं बूढ़ा कि पसिजबे न करिहैं। लेकिन बहिनी श्री कृष्ण भगवान यह तो कहे रहे कि पहले करम करो और फल के चिंता बाद मा किहो। चली बहिनी पहले पूछी, जो हुए तौन बाद मा देखा जाए, हैं, नहीं तो। अम्मा, अरे हे अम्मा। का हुआ रे बड़की दुल्हनिया? ए अम्मा, तुसे बहुत इंपॉर्टेंट बात करे के रहा हम्मै। कवन इंपॉर्टेंट बात रे? हे अम्मा, तुसे बहुत जरूरी बात करे के है, तनका भितरिया चलबो? मोटकऊ नाही तौ, जान पड़ते जैसे इनका हम भतार होई कि भितरिया जाबे तब ये बतइहैं। ई बताओ मोटकऊ। ए बहिनी, पूछे तो हम यही पूछ ले, लेकिन काव कही, एक जनी चुरकहा बैठी है यहाँ, ये जुरते अब आग लगाए देहैं, आग लगौनो। अरे कहते नाही मोटकऊ, काव कहवैया हयू? हे अम्मा, तोहर गोड़वा पिरात है ना, लाओ दियो मींज देई। अरे मोरे बहिनी रे बहिनी, अरे बप्पा रे बप्पा, आज कैसे बूढ़ा के ऊपर मेहरबान होइ गयू? और कहियो तो नाही पूछत रहे बूढ़ा कहिया। कहियो नाही कहे मोटका कि अम्मा तोहर गोड़वा पिरात है, मुड़वा पिरात है। अरे अम्मा, काहे बदनाम करती हयू? हैं? मने जब तोहार पिरात बिथात है तो मींजत नाही है? उ तो जस मींजत है, वस भगवान ही जानत है। अच्छा अम्मा, कहियो मींजत रहे ना चाहे ना मींजत रहे, लेकिन आज तो मींजत है। लाओ गोड़वा हेलंगिया करो। हम जानी था मोटका, कौनो गर्ज तहार अटकी है, तब एतना मस्का मारत हयू। बताओ नानी, कमवा तहार का हुआ है? का कहवैया रही, उहै बताओ। हे अम्मा, हमार दीदी आहिन बम्बई वाली, और हमार छोटकी बहिनिया आई है, और आज मझिलकी बहिनिया आ जाए दिल्ली से। का भा मोटका, आहिन तो आए हईन। सब बहिन हमार नैहरे में बटुरी हईन अम्मा, एक हमें नाई गए हैं, तो माई हमार कहत हैं कि तुहू चली आवो। अच्छा, तो ई बात है, हम जानत रहे मोटका कि कौनो गर्ज तहार अटकी है, तब एतना मस्का मारती हयू। ए अम्मा, हे इनकार न किहो, तुसे बहुत भारी उम्मीद रहा, हम्मै जाए दो नैहरवा अम्मा। मोटकऊ नाही तो कहूँ जाए के नाही है नैहरे सैहरे, हाँ? अबही कई रोज है राखी बंधन, हाँ? जहिया राखी बंधन रहे वही दिन जाओ, सबेरे संझा के राखी बांध के चली आयो। के कमवा करे मोटका जब तू चली जाबो? अरे अम्मा, वही लोग बच्ची बच्ची आ जइहैं, सब मिलके कई लिहौ। अच्छा, बड़ी चतुर हयू तू। जा हुआँ नैहरे मजा करो, और हियाँ बुढ़ापा बेरी घास भूसा जुहाई, चली चूल्हिया फूकी। अरे अम्मा, गैस भराए दिहे ना, चूल्हा नाई फूका के तू का। ओहो दुलहिन, तोहरे शर्म नाई लागत है, बूढ़ सास कहिया छोड़ के नैहरे भागी हयू। इनके बैठे रहा, इस नाई रहा। हाँ, ये पुटना, ये पुट से बोल दिहिन। अब तो जौन काम बनतो हुए, उहो बिगड़ जाए। हाँ बहिनी, इनके देखो कैसे नाई सुझाते है कि बूढ़ा हमरे ई आँखी से वैसे आन्हर हईन, कुल आरड़ बड़ा छोड़ के चली जाबे तो हियाँ के देखे? का जनी कैसे पतुआ है बहिनी तहार। हाँ, हमार पतुआ तो हम राम दे कहित है, हम्मै छोड़ के कहूँ जावे नाई चाहत। ए, तो इन्हें का करे के बहिनी? हाँ, बढ़िया जइहैं नैहरे मइहाँ, बना बनावा खइहैं, और गुलछर्रे उड़इहैं, हाँ, पूरा गाँव भर में टहरिहैं, मजा करिहैं। बुढ़िया हियाँ चाहे खाए और चाहे उखर परे। भागो दुलहिन, हाँ, तुसे समझदार तो हमार पतुआ बा, तुसे कतनी छोटे है तब्बो। हे अंगनू माई है, जाए ना दिहो, हाँ, जो ये चली जइहैं तो तोहरे घर के काम कुल कैसे हुए? ये चुरकहा, हाँ, आई हमरे बूढ़ा कहिया भड़कावे, ई नाई कि अपने घर के देखी, हाँ, दूसरे घर में चूल्हा फूकत हई। खड़ी का हई मोटका मुँह फुलाए, जाओ अपन टहल देखो, नैहर जाए के सपना छोड़ दियो। ए अम्मा, अगर हमार दीदी ना आई होती ना, तो हम तुसे कहबे ना करी जाए कहिया, हम वही राखी बंधन के दिन जाइत। बहुत दिन बाद हमार दीदी आई है, जाए दो मोर अम्मा, मिली आई तनिका। कम से कम अम्मा जाबे दो चार रोज पहिले, तो बढ़िया से बोल बतवाए तो लियाबे। सुख दुख बतवाबो मोटका उनसे, हाँ? कौन दुख तोहरे परा है ऊपर? अरे अम्मा, का दुख है परा रहते तब क्यों बतवात है? हाँ? अतना दिन बाद सब बहिन इकट्ठा होबे, अपन अपन अपने घर का बात बतवाबे। कुछ नहीं, जाओ आज ना है बस, चलो घर का टहल करो। हाँ, हाँ, अंगनू माई जाए ना दिहो। हाँ, ऐसे जाए देबो तो ये सब अपने अपने मन का होइ जइहैं, मनबढ़ होइ जइहैं। आओ कही बहिनी, ये चुरकहा पुटुर पुटुर बोलते हैं, नहीं है मना कहा था कि दोनों चुरकिया पकड़ के इनका लटक जाई। सोचत है मोटका जाए ना दियो नैहरवा, जाओ अपन टहल करो। जाए दो मोर अम्मा, बहुत दिन बाद दीदी हमारे आई, तनका भेंट मुलाकात कर लिए। देखो मोटको, जौन एक चक्कर फैसला कइ दिहन, उ कइ दिहन, हमार फैसला अब ना बदले, हाँ? चाहे तू एक चक्कर पूछो, चाहे हजार चक्कर पूछो, बस जौन कइ दिहन वही दस्तखत होइ गए। जा मोटकी जा, घर मा बैठ जा। अब बूढ़ा टूढ़ा ता सत्यानाश होइ जाए, इतना खुशी मना के आन तोसे पूछे ही और कहती नहीं, कहीं नहीं जाना है, हाँ, अभी नहीं जाना है। बहिनी, बहुत नीक किहू जौन नाई जाए दियो, नहीं तो ऐसे करत करत ना पतोहिया अपने मन का होइ जइहैं। लगाए लियो कुटना, खूब लगाए लियो। और हमार तो मन कहत है ना कि पहले तोहरा इलाज करे के पड़े। हाँ बहिनी, अबहीं दुई रोज राखी बंधन है और तोहर पतोहिया आजे से कूदी परी है नैहरे जाए कइहाँ। जाए दिया तब जइहैं ना। अरे हाँ बहिनी, ये पतोहिया ना नैहरे जाते खन औरई बौराई जाती हैं, हाँ? एकदम कुछ सुझता ही नहीं इन्हें सबका। ठीक है चुरकहा, तोहरे जाते हम नैहरे नाई जाए पाइत है ना, तो तुहे हम ऐसा मजा चखाइब ना, ऐसा मजा चखाइब ना कि दोबारा तू केहू घरे आग लगावे जाबो ना। अच्छा ठीक है बनवारी के माई, अब हमहू जाइत है, संझा होई गवा है, पतोहिया हमार चाय पकौड़ी बनाए के हमें लखत हुए। जाओ बहिनी जाओ, तोहरा तो नसीबिये जागा है, पतोह तहार कुल टियम पहिया सेवा करती है। तो एहमें भगवान पतोहिया नाई दिहिन कि कहियो हमहू चाय पकौड़ी बनाए के खवावे। अरे बहिनी, तो ई नसीब नसीब से कुल मिलत है। हाँ, ई नसीब का खेला हुआ है। अरे, ई चुरकहिया बड़ी बखान करत बा अपने पतोह के। एक दिन हम्मे जाए के परे देखे कि फुरै इनके सेवा करती है कि खाली चुरकहिया हकते है। का बताई बहिनी, एक तो हम नैहरे नाई जाए पाएन, यह जान जो कि हमार खूने खौलत है। ये आग लगावे में पहुँच गए होतिन चुरकहौ, तो आज हम अपने नैहरे पहुँच गए होइत। तो हमरे इतना जोर लाग है बहिनी कि है मना कहते का हम कई डारी। आग लगाए के घुसर गए अपने घर मा, दुअरवा निकरती तब हम इनका खबर लियाइत। तू का चिल्लाती है, हाँ? एक तो हमार वैसे खोपड़ी गरम भय बाय, और तू यही में चिल्लाए डारती है। जहिया से हमार दिमाग खराब भय है कि है मन कहता कि चुरकहा कहिया कवन मेर के सबक हम सिखाई। और कही बहिनी, हमरे एकदम रिसिया लागत है, पिटकोपे चढ़त है। हाँ, काव कई डारी हमरे समझिन में नाई आवत। अरे हाँ, आइडिया। अरे बहिनी, इतना बढ़िया ऑफर हमरे सामने चलत है और हम दिमाग के तनिको नाई लगाइत। सोचा ना बहिनी कि 1000-500 बूढ़ा से ले लेबा, चले जाबे अपने नैहरे, राखी बंधन अपने भैया के बांध ही आइबा। लेकिन ये चुरकहा जौन आग लगाइन बहिनी कि हमरे बूढ़ा जाही नाई दिन तो पैसा कौड़ी काव देहे। हाँ चुरकहा, जैसे तू हमरे बूढ़ा से आग लगाए के आयु है ना, वैसे हम तहार यस नुकसान करब, यस नुकसान करब ना कि जीवन भर तोहरे याद रहे, कब्बो ना भुलाबो। अरे बहिनी, अब तो बूढ़ा हमरे ना पैसवे देहे ना नैहरवे जाए दे। जाइत है चुरकहा काकी के गैया बेच के और बढ़िया पुरहरे रुपया पाई जाबे। बस बहिनी ठिकाई गए। जब आपन गाय हरिहैं ई परेशान होइहैं तब पता चले। अरे मोरी माई रे माई, हमार गैया कहाँ चली गए? गहवा कहूँ खोल के चली गए का बहिनी? हू वरी नाई देखात बा, हू वरी नाई देखात बा। आखिर बहिनी हमार गैया कहाँ चली गए? हाँ, जो कौनी वरी है ये नाई। बहिनी रोज ओके गहकी आवत रहे, 70-80 हजार दियत रहे, लेकिन हम कहन नाई, बच्चा दे देना तब और ढेर के पइबे बहिनी, यही के मारा नाई बेचन। देखी के जन गौवा में है ना घूमत टहरत चली गए हुए। अंगनू माई, अरे हे अंगनू माई। का हो चुरकहा बहिनी, बड़े भिन्नहुके चली आयु। अरे दीदी, काव कही, हमार गइये हेराई गए। कहू तहार गइये हेराई गवा? कहाँ बांधे रहे बहिनी? अरे दीदी, वही दुआरा में बांधे रहन, जहाँ रोज बांधत रहन। कहूँ कहियो जाते ना रही, आज का जनी कैसे हमार गइया अपने चली गए। अरे बहिनी, कौनो वरी गए हुए, हाँ? रोज एक्का आइटम खात खात कचाए गए हुए, कहूँ दूसर स्वाद लिए गए हुए। अरे दीदी, पूरा गांव छान मारन, जतना गांव, मोहल्ला, गली, खड़ंजा कुल रहा झाल झंखाड़ी, सब हेर डारन। अरे बहिनी, कहाँ मिले? जब हम बेच लिहे इनके गैया, तो कहाँ पइहैं हेरे अब? अरे जिज्जी, ठिकवाए लिहू, राखी बांधे के जुगाड़ होई गवा, केहू के आगे हाथ ना फैलारे के परे, और पुरहरे रुपया पावा गया 80-90 हजार। छोटकी, 80-90 हजार के बेचे ना, तो हम आधा से ज्यादा लेबै, एका जाने रहियो। हाँ बड़की जिज्जी, तू ढेर मेहनत किहा हयो, तो तू ढेर ले लिहो। अरे दीदी, रोज ओके गहकी आवत रहे, 70-80 हजार पावत रहे, लेकिन ढेर के चक्कर में हमार नुकसान होई गवा। का जनी के लइके चला गया, जेकर खटिया निखर जाए, सत्यानाश होई जाए। ए काकी, तुहू अन्ना से महा सरापत है, एमे केहू के सरापा रापा के नाई चाही। चुपाई मारो दुलहिन, हिया तो हमरे देही में आग लाग बा, तू का तू गरियाव उरियाव के नाई चाही। जो हम जान पाए कि कौन भतार काटी हमार गाय लइके गए है ना, तो ओके मुँहे मुँहा हम पाथ डारी। जा चुरकहा, जब पता पाइबा तब ना। हे बड़की जिज्जी, दोनों बुढ़िया चुगुल खोटनिया इकट्ठा भइन। चलो अब इन्हें दोनों जन का बतवाए दियो, वो अपने पतोहे बुराई करे और ये अपने पतोहे बुराई करे। चलो हम सब अपन झोरा झंखाड़ी उठाई और नैहरे चल दीन जाए। हाँ हाँ बहिनी चलो, न तो बूढ़ा जाए ना देहे। हे बहिनी चुरकहा, तू रुआओ ना, हमें तहार गैया कहूँ देखाए परे ना खेते बारी मइहाँ, तो हम जुरते तुहें बताइब, खबर करब। आई थे बहिनी, देखी के जान घर आए हुए। हाँ बहिनी जाओ देखो के जान आइबे किहिस हुए। ए बड़की जिज्जी, मजा आई गए मजा। बूढ़ा से पैसो नाई मांगे के परा और नैहरो जाए जुगाड़ होई गए। ए बहिनी, हम दिमाग लगान है हम। ओ बड़की जिज्जी, जब चुरकहा काकी जान जाए कि तू इनके गैया बेची हो तब का हुए? जब जान पइहैं तब ना, और जो आनियो जइहैं, हाँ, तो का कह पइहैं हमार? हमें जौन पैसा कौड़ी मिला है कुल खर्चा कर दिया बाय। बहुत नीक भा, बहुत चुगली लड़ावे पहुंची रहत रही सबके घर में। एकदम सही कहा तू बड़की जिज्जी। हाँ, जब तू सब खेतवा चली जात रहो ना, तो आवत ही 2-2 घंटा बैठी रहत ही। हम तो घर ही रहत रहे, कहूँ जात नाई रहन। ए बहिनी, अपने पतोह कतना बखान करिहैं, इतना बखान करिहैं कि जान पड़तो जैसे इनके पतोह कतनी सपूत है। ए बहिनी, हम मौका नाई पावत रहे, ना तो एक दिन गए होत इनके पतोहिया के देखाए। ए बड़की जिज्जी, तू बहिन गबे नाई क्यों कहिया, हम तो रोजे ओकर दर्शन करी थे। ओहो बहिनी चटकीला, कोनो देवी उवी हुए का तू जातू रोज दर्शन कराए? अरे बड़की जिज्जी, तू कहतू देवी हुए? अरे उ सुरसा डाइन हुए, सुरसा डाइन। सुरसा डाइन? अरे बड़की जिज्जी, जौन उनका बूढ़ा जाते हैं रोज लीपे पोताए, हाँ, सबके घरे। अरे, यह जान जाओ कि उनका पतोहिया उन्हें सुख से कहियो खाना नाई दियती है। नैहर से तो बहुत बखान करत हैं कि हमार पतोहिया हमार बहुत सेवा करती है, नहवावत धोती, हमार बार बांधती बाय, रंग सेंदूर बिंदी वह कुल लगावती है हमरे। सेवा करे कहती है यो। अरे बहिनी, एक दिन हम ऐसे जात रहन, देखिया इनका पतोहिया ओलरी रही और ये खुदै ओका गोड़ मीजत रहीन। वही सेवा करे में लागे रही। अरे बहिनी, आपन ठिकाने नाहीं, हमरे बूढ़ा भड़कावे आवत रही। ए बड़की जीजी, कुल टहलिया इनहीं से करवावत बाई घरा का। ए बहिनी, तो किस मौका पाए जाती है, हमें बूढ़ा के लगावती है चुगली लड़ावे का यहाँ। बड़की जीजी, जनती नाहीं, इनके पतोहिया दुपहरिया में खदियर दियत बाई कि जाओ तनका सबसे बोल बतुआ आओ, घूम टहरी आओ। ए बहिनी, बूढ़ा जब छुट्टी पावती दोपहर में तो तनिका आराम करे के चाही कि सबसे बोले बतुआए के चाही? ए बहिनी, इतना बड़ा उनका घर द्वार बना है, कौनो कोने में पड़ी रहे दिया बूढ़ा कहिया अपन कूलर पंखा चलाए के सोवाए। ए बड़की जिज्जी, कूलर पंखा बूढ़ा के चलो ही नाहीं दियत, कहत बा जो चलइबो तो लाइट का बिल आए ढेर सारा। हाँ तो कूलर पंखा कुल चलाए के ओलरी रहत बा, बूढ़ा खदियर दियत बाय। अरे बहिनी, भले तो बाय, हाँ, जैसे करनी वैसे भरनी, हाँ, आवती दूसरे घर में आग लगावती हैं। छोड़ो बड़की जिज्जी, अपना सबका नैहरे जाए के व्यवस्था होई गा, बात खत्म। हाँ?